तोसे यार, भौजी वाला खीरो बाढ़ होई कि नाहीं? इतना तितना नाहीं बा बाबा, लेकिन बची भी बा, इसी से बोआ है। तब की तो यार जब खाई के रहत गए, इतने इतने भरा, अब की पता न बाढ़ बा कि नाहीं। हाँ बा, लेकिन अब बतिये बा भाई, काहे भौजी ज्यादा सेवा पाती ओकर नाहीं करते ना, हम एक दिन भौजी से पूछे थे, काहे गोलका वाला बाटे अब की? गोलका वाला बोए हैं? हाँ। गोलका में ना देखे, लेकिन लमका वाला देखे। ना आए तो लमका हुआ कहाँ है, गोलका दो ठो और लगाए है ये। अच्छा, तब चला देख ये। दारू पिए के यार, पैसे वैसे ना यार, का बताई, गरीबी में इतना आटा गील होइ गया बा, सारा आटा झुराता है, गील होइ गया बा। चार दिन घामे फैलाए रहे, भगवान बरसत है, घाम होत ना, नहीं तो कहाँ से आटा झुराए, कहाँ से गरीबी जाए। अब का करी यार, दारू वारू पिए के पैसा ना, सरवा लागत किडनी उडनी का के बेचे के परे। दो किडनी बा, सोचत है एक के बेच दे तो एक खौरे से काम चलाए तब तक। बच्चा, पहाड़ा सुना बच्चा, तो गिनती बढ़ावा। 10, 20, 100, 500, 1,10,000, 5 लाख, 3 लाख, होइ गया 50 लाख। अच्छा बच्चा। हाँ। पढ़ाई जात है तो का करत है तू? माल पटाई थी। माल पटावत है? हाँ। कैसे पटाए रहा? बोलो तुम क्या लोगे राजा, लमका पियोगे या फिर गोलका? संतोष भाई यार, चलता यार, किडनी एक के बेच लेता यार, निकरवा के जानता है, दारू पिए के पैसे ना यार। का हमारे किडनी में का रहे? अरे किडनी की जगह दो बैटरी लगवा दी, अपना काम करे बैटरी यार, किडनी बेच के यार, दारू पिए जाए, आईफोन ले जाए, कुछ बा ना यार, खर्चा पानी समझा करे। मतलब बैटरी से जी जाए? हाँ, बैटरी दो लगवा दे, वहीं साइड एक साइड एक किडनी रहबे करे, वहीं साइड दो बैटरी लगवा दे, चलत रहे हरदम। अच्छा। हाँ, चलो ठीक बा। ठीक, तब कौन दिक्कत? हाँ। का पढ़ा था? माल पटाई खाली। ये सारी माल पटावत है, इतना बड़ा है? हाँ। कितनी बड़ी उ बाटे? इतनी बड़ी। उतना बड़ी बा? हाँ। कैसे करा था? ऐसे, ऐसे। सारे ऐसे, ऐसे मार खा था? गब्बर, गब्बर के सामने कुत्तो नाचते नहीं, खाली कुकुरिया नाचती है। ढिये, ढिये। ये कुकुरिया है ना, इसके ना मार मार के ना, ढिये, ढिये। अरे बोलो तुम क्या लोगे राजा, लमका पियोगे या फिर गोलका? आज गब्बर गई हैं और बसंती बंदूकी के ई जौन बिल देखत हा, यही बिली में, बंदूकी के बिली में आज बसंती नची हैं। और इच्चो गड़बड़ नाचिन ना, तहाँ ऐसे ढिचके, ढिचके उड़ा देब, तुरंत ऊपर चली जाई हैं। बसंती, इन कुत्तों के सामने कभी मत नाचना, नहीं तो तुम्हारे गांड में गोली दाग देंगे। या ढिचके, ढिचके, ढिचके। दागा क्यों नहीं बे? लगता है इसमें गोली खत्म हो गया है। या ढिचके, ढिचके। देखिए भाई, ये बंदा कुछ बोल रहा है तो ध्यान से सुनिएगा क्या बोल रहा है। बोलो भाई। मेरा नाम मेरा बाप जी नहीं जानता है। तो इनका बोलने का मतलब है कि इनका नाम इनके बाप नहीं जानते हैं। तो देखिए भाई, इनके बाप इसका नाम नहीं जानते हैं। भाई, अपने बारे में कुछ बताना चाहते हैं तो सुनिएगा जरूर। मेरा नाम खारू है भाई, मेरा नाम खारू है भाई। मैं मार मार के उखाड़ देता हूँ पूरा। यानी कि मार मार के उखाड़ के सबसे बात हो। ये क्या कर रहे हो भाई? जरा नीचे करो। ये कैसे भीग गया है? भाई, भीग नहीं गया है। पसीना हो रहा है, पसीना हो रहा है वहाँ पे। हाँ, पसीना हो रहा है। वो हो गया बेटा। देखिए गाइस, हम लोग कॉमेडी वीडियो बना रहे थे, तो ये आशीष जी हैं और मेरा नाम तो आप लोगों को पता ही होगा। तो देखिए गाइस, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन घंटी ज़रूर दबाएं, ताकि नया वीडियो आप तक तुरंत पहुंचे। तो ऐसे ही वीडियो आता रहेगा, तब तक के लिए धन्यवाद। संतोष भाई यार, चलता यार, किडनी एक के बेच लेता यार, निकरवा के जानता है, दारू पिए के पैसे ना यार। का हमारे किडनी में का रहे? अरे किडनी की जगह दो बैटरी लगवा दी, अपना काम करे बैटरी यार, किडनी बेच के यार, दारू पिए जाए, आईफोन ले जाए, कुछ बा ना यार, खर्चा पानी समझा करे। मतलब बैटरी से जी जाए? हाँ, बैटरी दो लगवा दे, वहीं साइड एक साइड एक किडनी रहबे करे, वहीं साइड दो बैटरी लगवा दे, चलत रहे हरदम। अच्छा। हाँ, चलो ठीक बा। ठीक, तब कौन दिक्कत? दारू पिए के यार, पैसे वैसे ना यार, का बताई, गरीबी में इतना आटा गील होइ गया बा, सारा आटा झुराता है, गील होइ गया बा। चार दिन घामे फैलाए रहे, भगवान बरसत है, घाम होत ना, नहीं तो कहाँ से आटा झुराए, कहाँ से गरीबी जाए। अब का करी यार, दारू वारू पिए के पैसा ना, सरवा लागत किडनी उडनी का के बेचे के परे। दो किडनी बा, सोचत है एक के बेच दे तो एक खौरे से काम चलाए तब तक। कैमरामैन फोकस करो, हमारी मेहरारू जा रही है नैहरे। बेरी बेरी मिले नैहर जैती राजा जी, ना लो जैती। हाँ। का का पढ़त है? माल पटाइत खाली। ये सारे माल पटावत है, इतना बड़ा है? हाँ। कितनी बड़ी ऊ बाटे? इतनी बड़ी। उतना बड़ी बे? हाँ। कैसे करत है? ऐसे, ऐसे। सारे ऐसे, ऐसे मार खात है? गब्बर, गब्बर के सामने कुत्तो नाचते नहीं, खाली कुकुरिया नाचती है। ढिये, ढिये। ये कुकुरिया है ना, इसके ना मार मार के ना, ढिये, ढिये। बच्चा, पहाड़ा सुना बच्चा, तो गिनती बढ़ावा। 10, 20, 100, 500, 1,10,000, 5 लाख, 3 लाख, होइ गया 50 लाख। अच्छा बच्चा। हाँ। पढ़ाई जात है तो का करत है तू? माल पटाई थी। माल पटावत है? हाँ। कैसे पटाए रहा? बसंती, इन कुत्तों के सामने कभी मत नाचना, नहीं तो तुम्हारे गांड में गोली दाग देंगे। या डिस्के, डिस्के, डिस्के। दागा क्यों नहीं बे? लगता है इसमें गोली खत्म हो गए है। या डिस्के, डिस्के। बोलो तुम क्या लोगे राजा, लमका पियोगे या फिर गोलका? देखिए गाइस, हम लोग कॉमेडी वीडियो बना रहे थे, तो ये आशीष जी हैं और मेरा नाम तो आप लोगों को पता ही होगा। तो देखिए गाइस, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन घंटी ज़रूर दबाएं, ताकि नया वीडियो आप तक तुरंत पहुंचे। तो ऐसे ही वीडियो आता रहेगा, तब तक के लिए धन्यवाद।